ना बेटा, धनवा तो बैठाएगा, खाद वाद डाले लायक है? हाँ, हाँ, डाल दिया है एक बोरा। अच्छा। हाँ, एक बोरा डाल दिया ना, फिर बरसी उरसी तो फिर डाल देवे आओ। अच्छा, अच्छा। पापा, पापा। हाँ बेटा, बताओ का हाल चाल है? 500 रुपया दे दियो। रुपया दे दी? हाँ। कमाए कि एक्को रुपया ना, रुपया दे दी? दे दो 500 रुपया। ये बताओ, कितना रुपया तुमका लागत है? खर्चा लागत है तो मांगित है। खर्चा, कमाए के एक्को रुपया ना है और रुपया मांगे आओ। लड़का हमार छोट कमात है, यहका खर्चा दी तो ठीक है, और तुमका कौन खर्चा दे दी? तो तहार लड़का ना होई? अरे लड़का हो, पहले कमाए के लेके आओ तो फिर खाओ। तो धान है तो हम मांगित है। कहूँ खेती को, कहूँ खेती तो हाल हुआ है। पैसा तुमका दे दी, खाली दारू पिए का है? दारू पी? हाँ। हम दारू पीत है? तब का करबो पैसा? काम है, तब मांगित है। कवन काम है बताओ? हमें दियो रुपया। अरे कौन काम है? हमें दियो रुपया दियो, और हमको सुना जाए। बताओ कौन काम है? काम है, अब ओकरा और हम का बता दी काम? यहाँ हम हियाँ बुढ़ौती मरा जाइत है और तू रुपया मांगत हो। हमें रुपया दियो 500 और हम कुछ नहीं जानते। हमरे रुपया ना है। तो हमार बांट दो। काहे बांट? हमार बांट दो। ना बांट। नहीं बांट दो। ना बांट। नहीं बांट दो। हाँ। हमार बांट दो। नहीं बांट। हमार बांट दो। अबही हमरे जीते जी कुछ ना होई। हमार बांट दो। जब तक हम जिंदा हन, जब तक बांट वाट ना होई। काहे ना बांट? ठीक है, हाँ। काहे ना बांट? हमार बांट दो। ना होई पाई। हमार बांटो। ना होई पाई। हमार बांट दो, कुल मिला के हम कुछ ना जानते। बांट जाई अबही। तो मूड़ फूट जाई। मूड़ तोहरो फूट जाई, मारब फूट जाई, मारब। मार दे। ए, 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 तू बीच में ना हो। जाओ, बीच में ना हो। ना हो बीच में, हाँ? ऐसे ही। पाँच हजार तो खाली लागत है, मैं लागत काहे ना है? 5000 तो खाली लागत लागत है मने। एक थरिया में दुई भाग करत है बस। हाँ, एक थरिया में दुई भाग करत है। ले जाओ, उड़ाओ, एक थरिया में दुई भाग करत है। हमसे ना पेश का है तो 5000 रुपया खाली लागत है। हाँ, लागत है, तुमको नहीं मिली, जाओ। 5000 रुपया, के? ना मुझे तो बोटी बोटी वाला। हाँ। अरे देखो भैया, क्या? 5000 रुपया लागत है। काहे नहीं लागत है, वैसे होता है। निपटारा तू ना कर। बप्पा झगड़ा कर दे। के मार के बोटी बोटी काटे अगर पैसा ना दी तो। का भो बतिया का बतिया? बतिया ये 500 रुपया मांग खाता हमरे आइए ना है। ये कमा के दे दिए थे उनका? ये कमाई नहीं तो खतवा का एकरा खत्ती है। खतवा वो करत है कि तू करत हो? हम वो कर रहे हैं, वही ना बीवा हम ही पहुंचाए ना। एक्को दिन ना देखे हम खेत जात हो। अब तू ना देखबो, तू अपने काम धंधा में जात हो कि तू काम जाए बड़ा कहीं दिखाई कि चलो हमार देख लो, हम लेके आन बिया बहान खेते में। अच्छा, आज 500 नाहीं दीन, कब्बो तो दीन, तब्बो तो इतना बड़ा भयो, पाली वाली तब्बो तो बड़ा भयो। काहे ना बोलो? काहे ना बोलो? ना बोलो। पड़ोसी वही तब्बो तो ना, ना बोलो, जाओ। भैया, हमारे 500 रुपया चाहिए। प्रशंसा भी आवाज रहा, लेकिन पूरा यहाँ लड़का काटे से तो मुंह देखे नहीं आई काटे। बिया वही ना, मैं बहान ना। वो तो जानत है। नाहीं देबो? नाहीं देबो। नाहीं देबो मने? हमरे नाहीं है पैसा तो नाहीं है। ए, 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 रुपया हमें चाहिए, मैं और कवन चीज का? अब मार, तू ना बोले, भैया, बोले ना, बोले ना। बोटी, बोटी सबका बाबा। देख ले बकेला, आओ। आओ, चलो, अब हरवा बनी रे, तो बाप रे, और मार। बनी रे, बाप रे। जा, तू जाओ। जाओ, बेचावन। हाँ भैया। जी, अपने जीते जी ना, दोनों में बंटवारा करियो ना। कुछ ना भैया। वही ना चाहिए। ये कब्बो ना होई। और वहाँ सारे कुछ ना दियो। कुछ ना का जब हाँ। चवन्नी ना कुछ ना का तो यही कर दे दियो। अरे बहुत बड़ा हरामी है। हाँ, ठीक है। हाँ। देख लिया जाए। काट डार, काट डार। देखावत का? देखावत का? मोटी, मोटी मारा। हाँ, जा कह लिया दोन के पाए, जा। जा, जा कह लिया दोन के पाए, जा। ठीक, जा। तू बैठा हुआ बेचावन। हाँ भैया। तू करे लाइन आयो। तब भैया, कैसे होई बेटा? अरे, कुछ ना दियो, बात कुछ ना होई। हाँ। देखे तुम जोन करो, जोन करी हैं। हाँ। ठीक है, और का? कुछ ना दियो। ठीक, ठीक। मैं आवे, चका ले जाइए। दादा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भैया, थोड़ा आपसे मदद रहा, कह देबो? बताओ, का बात है? तो मुन्ना भाई से कह के तनी हमारे तो काम से हमारे घर वाले मार के भगाए दिए। काहे मारी? अब वो पैसा मांगे ना तो कुल कहें कि तू का हिस्सा ना देबे, अब मार के घर से भगाए दिए कुल। देखो, काम तो तहार हो जाई, हाँ। लेकिन मुन्ना दादा का एक उसूल है। हाँ। उनका रेट जो है ना वो फिक्स है, लेकिन काम 100% हमारे यहाँ केवल मर्डर होता है, मर्डर, सीधा मर्डर होता है। तो वही भैया करवावे के। बट फीस बहुत महंगा लगेगा, अगर देना है तो जितना बताओ। लागे हम दे देबे। दे देबो ना? हाँ। मुन्ना भैया से हम बात कर लेबे, लेकिन किसी का कुछ दे दो। ले ले और का। मुन्ना भैया, मुन्ना भैया। हाँ। काम रहा। ये कौन है? ये इनके एक ठो काम करवाओ। अबे पैसा वैसा क्या दिखा रहा है यहाँ? भैया काम रहा है तू हमार, हमरे घरा वाले मार के हमें भगा दी। क्या मैटर क्या है इसका? अरे एकरे घरा तो बाप पूत में कुछ झगड़ा हो गया है ना। कैसे हुआ, क्यों हुआ? बप्पा वो पैसा मांगे तो बप्पा हमरे कहिन कि रुपया तुका नाहीं देबे, मार के भैया हमरे और बप्पा हमरे दूनो मार के हमें भगा दिए। यहाँ भाषण नहीं सुनता। काम बता डायरेक्ट, काम क्या है तेरा? ज्यादा काम बताओ। मर्डर, किसका मर्डर करना है? भाई का। बाप का कि भाई का? भाई का। भाई का? हाँ। भाई का मर्डर, वैसे तो भाई है तेरा सगा, मर्डर मत करा उसका। मैं उसे देखना नहीं चाहता हूँ, उसका मर्डर कर दो। छुटावन। हाँ दादा। अमाउंट बता दिया जाए इसको। अमाउंट जानते हो दादा का कितना? नहीं। फिक्स रेट है 5 लाख। देने को मैं तैयार हूँ। तैयार हो? ठीक है, तुम्हारा काम हो जाएगा। एक बार सुपारी लेने के बाद में रिटर्न नहीं होता। रिटर्न नहीं होता, मर्डर पक्का हो जाएगा। एक बार सोच ले, तेरे भाई का मर्डर हो जाएगा, मर्डर। मैं सोच लिया, उसको मरवा दो। चल, ठीक है। फोटो ले लिया जाए इसका, देख। फोटो दिखा, तेरा भाई कौन है? यही है। कौन, दिखा। यही है? हाँ, यही है। दूसरे का तो नहीं है? दूसरे का नहीं, यही है। नहीं, यही है। यही है? यही है। कंफर्म? कंफर्म है। जा, कल तेरा काम हो जाएगा, अमाउंट गूगल पे कर देना आज। ठीक, ठीक। पहले कुछ दे, कुछ खर्चा पानी दे। हाँ, पार्टी वार्टी के लिए दे दो टाउन को। कम था। जितना है, पार्टी के लिए दे देना जो कुछ है तेरे पास। दे दे। सब मिलेगा। पैसा मैं नहीं लेता कभी। ले लो। काम हो जाना चाहिए। महतो। एक बार सुपारी लेने के बाद में काम 100% होता है इधर। बेफिक्र से जा, तेरा काम कल हो जाएगा। समझे। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले। भीड़ है कयामत की, और हम अकेले। जिंदगी की राहों में। यही है। कहाँ जात हो? खेते जात रहे। यही खेतों में घूम आई। तो काम है। कौन सा? मुन्ना दादा के जानत हो? हाँ, हाँ, बदमाशवा? हाँ। हाँ, जानी। बदमाशवा, चलो बुलाई नहीं। चलो बुलाई नहीं। का करे? यहाँ बैठो यार। चल। बैठो यार, बैठो। दादा। ना दादा, पकड़ के लेके आ गया इसको। ले आ इसको ना। हाँ, आदमी मैं उठाए लाइन वहाँ से। पैसा उठे ना रहा, बिना लगाए आवा है। इसको इज्जत से बैठाओ, पहले बात सुनते हैं। बैठ, इधर बैठ। सुना है तेरे घर में कोई लफड़ा हुआ है? हाँ, हमरे बड़का भैया है, बहुत हरामी है। वो कहते कि जायदाद मांगत है आज, तो बंटवारा। जाना तो कितना बड़ा काम वो करत है? का हुआ? 5 लाख दी थी तुका मारे के। हमें मारे खातिर? हाँ। 5 लाख? हाँ। और तोरा ले लिया? ये भाई हम लोग के भाई काम है। का वही काम है। हाँ। तेरा मर्डर होगा, मर्डर। मारे पीटे ना, सीधे मर्डर। हाँ। तुम्हें 5 लाख देनी है, हमें बचे के लिए कुछ बताओ। भाई, अगर कुछ और बढ़ाई देबो तो हमरे। तो कितना दे कहीं? 5 लाख दे कहीं। तो हम 10 दी, उनका मार दी। मार दी? हाँ। पक्का दे देबो? हाँ, हाँ, 10 हम दिहन। ठीक है, काम हो जाएगा। लेकिन मैं तो ये कहता हूँ कि वो भी तेरा भाई है, तू भी उसका भाई है, मैं तेरे बाप को ही टपका देता हूँ। नहीं, नहीं, भाई को ही मारो, बाप को क्यों मारोगे? हाँ, लगाव है ना, वो बता रहा था तेरे बारे में। बाप को नहीं मारना है, भाई को मारो। मुझे मरवाना था तो तुम इसी को मारो, हम तुमसे 10 लाख लीजिए आप। तो 10 लाख फिक्स? हाँ, 10 लाख फिक्स। तेरा काम तो पैसा नहीं हुआ तो दोनों को टपका देंगे। नहीं, नहीं, पैसा हो जाएगा, अभी हम जाके घर के गूगल पे कर देते हैं। तेरा काम हो जाएगा। लुटावन। हाँ दादा। इसको छोड़ दिया जाए। जाओ। हाँ, ठीक, हमारा काम हो जाना चाहिए। यहाँ से जाने के बाद गूगल पे नंबर जानते ही हो। हाँ, हाँ। वो तो चला गया लुटावन। हाँ दादा। अब काम कर देना, 10 लाख ले लेना उससे। मुन्ना दादा, तो दिक्कत है। अब कौन सी दिक्कत हो गई? 10 लाख तो देने को बोला है। दादा, वो 5 लाख दे कहा थे। हाँ, ये 10 बोला ना। अब वो 10 देने को कह रहा है। हाँ। ठीक है, तो वो 10 देने कह रहा है, लेकिन हम लोगों का जो काम है, वो गुंडों मवालियों को मारने का मतलब काम है, और जो किसी को परेशान करते हैं, गलत आदमियों को मारने का काम है। हाँ, नाजायज काम करते हैं उनको। किसी के फैमिली को बर्बाद करने का हम लोगों का काम नहीं है। सही है दादा। किसी को फैमिली को मिला ना सको तो उनके फैमिली को तोड़ना नहीं चाहिए। ये बात तो सत्य है, लेकिन तो दादा, ऐसा कोई काम करिए जिससे वो दोनों जो भाई हैं, वो उनके बाप वाप को बुला के किसी तरह ऐसा करो कि मिल जाए वो लोग। दिमाग लगाइए। ये बात तो लुटाऊं तुमने 100 टका की। हाँ सर, हमको तो कुछ लगा गलत कि किसी को फैमिली को तो एक काम करो, उसके बाप को फोन लगाओ। ठीक है, लगा रहे हैं। बेचौना नाम था ना उसका? हाँ, बेचौना। उसका लड़का बताया था? हाँ, हाँ। बेचौना को फोन लगाओ, हमें दो लगा कर फोन। हेलो, हाँ बेचावन, दादा तुमसे बात करना चाहते हैं। हेलो बेचावन, अरे तुम अपने बच्चों को कैसा शिक्षा दे रखे हो? वो छोटा वाला लड़का आया था तुम्हारा, 5 लाख दिया था बड़े वाले को मारने के लिए। हाँ, नहीं नहीं, बड़ा वाला भी आया था, उसको पकड़ के लाए थे मेरे आदमी। बड़े वाले को मेरे आदमी उठा कर लाए थे, वो 10 लाख बोला है छोटे वाले को मारने के लिए। हाँ, तो एक काम करो ना, छोटा वाला घर पे गया है वो, और तुम साथ में आओ। हाँ, मेरे हवेली पे आओ, तुरंत आओ इसी वक्त। हाँ, आओ। लुटावन आ रहा है। पठान भाई, जाओ तुम, वो जिसको भी छोड़ा गया है ना, उसको भी पकड़ के लाओ रास्ते से। उसके छोटे भाई को। छोटे भाई को भी लेके आओ। ठीक है दादा। तीनों को हाजिर करो, मामला को सॉल्व करो। चल। दादा, कहाँ चले? अरे चलित है बेटा, मुन्ना दादा बलाइन ही, देखी का करे खातिर। हाँ। मुन्ना दादा नमस्कार। आ गए बेचावन? हाँ, आ गए दादा, बताओ क्या हाल? बच्चों को कैसा तकलीफ दे रहे हो? क्यों बंटवारा मरवाने के लिए? बैठ जाओ, बैठ जाओ। दादा, हम तकलीफ नहीं दे रहे हैं। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। ये जो हमारा बड़ा बच्चा है, ये बहुत नालायक है। अच्छा। हाँ। अरे नालायक है तो तुम्हारा ही ना। हमारा बेटा है, लेकिन ये पैसा मांगता है। तो पैसा दो, खर्चा दो, दोनों को बराबर। लेकिन बात तो सुनिए, ये पैसा लेके चला जाता है। हाँ। साइड में खड़े हो जाओ। यही है दोनों? हाँ, ये बड़ा बेटा है, वो छोटा बेटा है, सबसे अच्छा बेटा मेरा वो है। ये इसीलिए तो तुम कत्ल करवाते हो। सब अच्छे हैं ना? नहीं, ये बहुत तो सुधार करेंगे आज के बाद में, ठीक है? ठीक है दादा, किसी तरह से करवा दो। अभी तुमको मालूम नहीं, ये 5 लाख दे रहा था इसको मारने के लिए, ये 10 दे रहा था उसको मारने के लिए। दे रहे थे कि नहीं दे रहे थे? हम लोगों का काम नहीं है, हम लोग चाहते तो कर देते। चाहते तो हम लोग मर्डर कर देते, लेकिन किसी का हम घर नहीं उजाड़ना चाहते। और इन लोगों को छोड़कर तुम्हें शूट कर दिया जाएगा, मेरे आदमी मार देंगे तुमको। अगर आज के बाद ऐसा कोई घटना किया घर में, तो ना आप इसको डांटोगे, ना आप उसको डांटोगे। डांटोगे, परंतु काम भी करेंगे। तुम भी काम करना, तुम बहुत उजड्ड हो सुना है, नहीं तो तुम्हारा मर्डर हो जाएगा पक्का, बचेगा नहीं। घर पे झगड़ा मत करना, कोई भी समस्या होगी तो मेरे यहाँ आना, इधर बोलना इनको, लुटावन भाई को बोल देना, ठीक है? कोई भी समस्या होगी। हाँ दादा। 2000 रुपये इनको दे दो। ठीक है, दे दे दादा। तुम बम्बई जाकर पैसा कमा कर देना, तुम घर का खेती बाड़ी करवाना। हाँ। और आएगा तो उसको भी खर्चा उर्चा बराबर देना, जैसे हाँ, बराबर दे। और जो ये लड़का है ना, हाँ। ये घर का खेती वगैरह करेगा। हाँ। और आपस में कभी भविष्य में ये दिल में मत लाना कि तुम उसको मरवाओगे, तुम उसको मरवाओगे या बाप को मरवाओगे, ऐसा कभी नहीं लाना। घर उजड़ने के बाद में घर जुड़ता नहीं कभी। ठीक। ये बात ध्यान देना। हाथ मिलाओ तुम दोनों, गले मिलो। जाओ बेचावन, जाओ, और हंसी खुशी से रहो सब, हाँ? ठीक है दादा। झगड़ा नहीं करना, शिकायत अब ना। दादा नमस्कार। हाय गाइस, जो आप लोग यह वीडियो को देखे हैं, ये मनोरंजन के साथ साथ एक सीख भी है। कृपया इस बातों पर विशेष गौर करें कि कोई भी विवाद, कोई भी झगड़ा घर में होती है तो कृपया ऐसी सोच दिल में ना लाएं। जिस प्रकार ये दोनों भाई लाए हैं इस वीडियो में, ये कभी भी अपने दिल में ना लाएं। और मैं सभी दादाओं से निवेदन करना चाहूँगा कि अगर ऐसा कोई मैटर आप लोगों के पास जाता हो तो कृपया इसे फॉलो ना करें और समझौता कराने की कष्ट करें, ताकि किसी का परिवार हंसी खुशी से कट सके। दर्शकों, जैसा कि आपसे निवेदन है कि हमारा जो यह वीडियो बनाया गया है, इसके लिए आपसे हाथ जोड़ के विनती है हमारी सभी पूरी टीम से कि वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को जरूर सब्सक्राइब करें। जय महाकाल।